रंगदार भैया। हाँ भैया। घरे से खाना वाना पैक कराए है कि नहीं? अच्छा। तहार भाभी सब पैक करे है। ये वाली गाड़ी जाए तो हमार सब वाली गाड़ी आए। छतिये में छाव गोली ठोक देबेले। ओए! हमरा इलाका में घुस। अरे रंगदार भैया, टीटी। आवे दे, देख लेबे। अच्छा। कहाँ भगा जात है? जात है माघ मेला स्नान करे। मगर क्यों? उ सब तो ठीक बाटे, पर टिकटवा निकाला। यार भैया, टिकटवा त लिहे नहीं। रुक, हम जुगाड़ करत हई। साहब, टिकट तो नहीं ले है, कुछ ले दे, काम चलाई ले। तो निकाल। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। हटिया स्टेशन के टीटी है, बच के नहीं निकल सकता बबुआ। अच्छा। जनता नहीं साहब, हमहू हटिया के रंगदार है। हाँ? हमरे जेबा से कटी चवन्नी नहीं निकाल सकता। चलवा, मोबाइल ले तो। हम शेर हई रे, देख ले ढेर हई। साहब, रचियो देख ले। अरे भैया, हला हम नहीं जानत रहे हटिया के तू रंगदार है, हला पैसवा ले ले। चलते ही बड़े साहब के दिखाओ, तब तार कुटैया होए, समझे? अरे ना सुना यार, चलो यार।